जिज्जी हो, सुनत हो कि नाई? कहाँ हयू? आई गए, का गोहरावत रहिउ? रोटी सेकत रहन, खाब बनावत रहन। बताओ ललका, का गोहरायो हमारी इतना जो परान छोड़े दिए थियो? बताओ, का कहत रहिउ? हे जीजी, का कही थे, सुनो ई, बड़की जीजी के ई खेतवा में घुमची न घुमची मटर फरा है। हाँ, चलो तूर आवा जाए, हमार बड़े दिन से निमोना खाए के मन कहत है। और इनके पापा आए हैं सलोनी के ई, आपन कमाए धमाए के, तो सोची थोड़ा मटर के पराठा खवाई दी। जानियो, अब उन्हें मटर के फरा बहुत नीक लागत है, ऐसा ही सीजन है, तो चलो तूर आवा जाए जीजी खियाई। हाय रे दादा, काउ बोलत हू ललका, तुहे कुछ थाह है? अरे दादा, बड़की जिज्जी के खेतवा में मटर फरा है, वहाँ चलबू तू चोरी करे दादा? वो दुनिया के खेत में चोरी करत ही दादा, तू चोरे घरे चोरी करे जाती हू। अरे जो पकड़ पाइनी, तो यक्को मंगे के बरवा ना बचइहैं, कुल उजाड़ दिहैं, इतना याद राखियो तू। सुनो जीजी, तू बतैबू नहीं, हम बताइब नहीं, तो कैसे जान पइहैं? गइन हवे कपड़ा लावे बस्ती, चलो चला जाए, उनके कौनो नात बात आए है, 2-3 घंटा तो लगबे करी। और चलो दोपहरिया जून है, केहू ना देखे सुने, सब वल्ला बैठा हुई अपने घरे, चलो चला जाए। देखियो जीजी, क्या घुमची घुमची फरा है। हाँ रे पूरे ललकी, अरे जौन गहमड़ गहमड़ फरा है, हमरे तो कह जनी का होई गए है, बोयन है फरबे नहीं कि सभी ने को फरे नहीं लाग है। चलो आजे हम संझक निमोना बनाइब, बहुत हमरो निमोना खाए के मन कहत रहा। लहसुन धनिया के पाती रही, चलो चलो कौनो खेते में खोट लेवा जाई, जानियो, और चलो तूरा जाए कहूँ। या ललका, हमार जियरा दलबल दलबल करत है, का जाने रहो। हैं, बड़की जीजी खेतवा में खड़ी हैं, ऐसा लागत है धरतिया फाटी, अब्बे हम आई जाब। हमरे बहुत डर लागत है बड़की जीजी खेत में चोरी करत। चुपाई मत तू दखिनहा जीजी, का चोरी करत हो? केहू जानी ना पाई, नवा मेहकी आवा गए है। हैं, हम तो केतना दिन उनके मुरई, चुकंदर और गाजर कुल बोआ रहा, हम उखाड़ उखाड़ के लेके जाई थे, खाई थे। सब जाना था पहिले भीतर आहिन गन्ना महल के, और गन्ना खेत महल के ऐसी काहे निकल आई थे, और पाती जाई थे गन्ना खेत में बहाई दी थे अपन, अचरा में लुकवाई चली आई थे। और जो आए गई जीजी तो कौनो मजाक मस्ती वाला बहाना के दिन, नहीं भाई लुकवाई। अब देखा जाइए, इतना नहीं डरावा जाते। आज तक जीजी हम किरिया खाए पाखन अपने खेते के धनिया पाती उखाड़ के ही हम चटनी नहीं पीसन अपने जीवन में। ये खेते को, खेते केहू के भी खेते तोड़ लेते जीजी, अपने खेते के हम नहीं तोड़न धनिया पाती। जानियो, तुहार ऐसे झूठे जियरा दलबलावा करत है। ये नहीं कि चले तोरे बैठ के जियरा आपन दलबलवावत ही है। ये दखिनहा जीजी, बतुआओ तनी कम, चलो आगे चला जाए, हाली से तूरा जाए, जानी कि नहीं, नहीं तो कहूँ बड़की जीजी के सनहरो लाग जाई, तो जीजी खेतवा में चली गई है, चलो हाली हाली। बड़की जीजी के सनहरो लाग जाई, जाई थे हम बड़की जीजी के बताई थे, जे तोहरे दुइनो जनी पार्टनर हईन चोरी करे मा, वही दुइनो जनी आज तोहरे खेतवा में चोरी करत हिन। चलन हाली से बड़की जीजी बतावे गुड न्यूज। चलो बहिनी छुट्टी पाएन, ना तो बात आए जात है तो मूड़ पिराए लागत है दादा। बड़की जीजी, ये बड़की जीजी। हाय रे दादा, ई चटकिलिया कहाँ आज फाट पड़ी हमरे मुहारे? ये बड़की जीजी, तुहे एक ठो संदेशा दिया आए हन। का भे दादा, कहूँ हमार अलुइया बड़ैला सोर तो नहीं खोद डारी से? नाही जीजी, बड़ैला सोर तक तू कहाँ पहुँची? अलुइया के मारो गोली। यह समय ताजा ताजा जौन तहार नया नया पोपटा लिहा है। गुदरिया भर तसला गुदरी, ललका जीजी आ दखिनहा जीजी बैठी नीम्हे डारत हिन तोहरे खेतवा मा। का कहत हियो? ललकी दखिनिया, ललकी दखिनिया हमरे खेत ना करिहैं चोरी। चलतियो भक्के बहिनी, आग ना लगावतियो। रामो राम दी, झूठ नाहीं कहतेन। जाए के अपने खेते में देख लियो। हम तो तहार आए तो बतावे नीक बन के, तो हमें गलत कहत हियो। जाए के देख लियो। का करी, जाई कि ना जाई? एक जनी हमरे बुढ़ंचा हैं, यनसे हम कहन खाए पी लियो, चली जाओ तनी खेते सिवाने के नहीं घूमी आओ, देखी आओ, गाजर, मुरई, मटर कुल देखी आओ, लहसुन, धनिया के पाती। कौनो गाँव मेहरारू खुपटत न हो, पर यन्हे बूढ़ा का पंचायत करे के अलावा, घर दुआरिया दिया के अलावा कुछ सूझ नाय परत। लागत है हमही जाए परी का। दादा कुल मिली खुपटे हुई है तो आज देखियो, खायर ना छोड़ब हम। हाँ रे ललकी, केतना नीक नीक मटर है, हमरे तो एकर नौवा नहीं आवत है। कौन मटर हुआ? करिश्मा मटर बोए हैं बड़की जिज्जी। अरे एक एक गुदरी में लागत है 10-10 दाना निकली। खूब बढ़िया घोपचान घोपचान फरी है। आजे अब्बे निमोना बनाइब हम। ये जिज्जी, हमरे काम भरे हम तोड़ लिहन है। अब तोहार होई गयो तो चलो चला जाए, नहीं तो बड़की जिज्जी आए ना जाए। जा गयो, चटकिलिया सही कहत रही। अरे दादा, कुल गुना ढंगा हम ही सिखाएन, वह वाली हाल होई गए। मेरी बिल्ली मुझसे मियाऊं। चलो चला जाए जिज्जी, नहीं अनिहार होन चला जात है, खाबो पानी बनावत है। हाँ, नहीं तो कहूँ मोटका जिज्जी आए पड़िहैं तो औरो। आए ना जइहैं, आइ गइन। दादा, ई मोटकी धनदुसनिया कहाँ से आइ गए हथी नंदनवा? हे दखिनहा जिज्जी, डरायो ना, डराबो तो बड़की जिज्जी डरवाए ले जइहैं। बिल्कुल डरायो ना, तड़ाके जवाब देवा जाई हर एक बात का। ये दखिनहा ललका, तनी ऐसी मुँह घुमाओ और तनी तनी हमसे बात करो। अरे बड़की जिज्जी, तुहू चली आयो खेतवे में? काहे मने तोसे पूछ के आइब हम? हमार खेत हुआ, हमार मर्जी, हम चली आइब। और काव कौआ नियाय मुँह बाए हियो? हमरे गुदरी तूरत हियो, हमही से पूछत हियो। और तहार हिम्मत कैसे भे हमार गुदरी तूरे का? मने कलिया हम तुसे दुई ठो हरियर मिर्चा मांगेन दादा, और तू साफे इनकार कइ दिहू। और मने तोहरे हरियर मिर्चवा से हमार गुदरिया बेकार है का? झउआ भर मने 5 किलो ले गुदरी दुने जनी तूरे हियो। आय बताओ, जब कौनो चीज दिए के जानो तो कौनो चीज लेहू के जानो, आ जौनो कौनो चीज देही नहीं जानती, लिए के बिहता जानत हियो। हे जिज्जी, बताओ, तू यह नियर बोलत हो? खानी पीनी मौसम के चीज हुए, हमरे चार ठो गेदहरे है, रोवत रहे गुदरी बिना, दाना छौके खाए बिना, आ तूरी लिहन तो का होई गए? मने बताओ, ई तू ये तरह बोलत हो खाए पिए वाली चीज खाती? अरे हम सोचे लाओ तूरी ली 2 किलो फदिल्ला तूरे चला, बड़की जिज्जी को दे दिया। बताओ, खानी पीनी चीज और तू ये तरह बोलत हो, बहुत बोल गयू है बड़की जिज्जी। अच्छा पहले तू हमें एका बताओ, जब हमरे हरियर मिर्चवा नाई रहा तो तुहा आखिर हम कहाँ से दे दिया तन, बताओ ई? चुप भतार काटी कहूँ के, सिलिया पर कम से कम 10-15 हरियर मिर्चा धरा रहा, तोरे नाई रहा हरियर मिर्चा। हमसे ना बनाओ, नानी के आगे ननियोड़क बखान ना करा करो। हे बड़की जिज्जी, जब हमार बूढ़ा उ मिर्चावा चटनी पिसावे खातिर धरे रहिनी, तब कहाँ से हम तुहा दे देतन? दे देतन तो बूढ़ा हमरे बोलती ना हमें। अरे तो का 10 मिर्चा चटनी पीस लेतिन? अरे तू हम आके हमें चारे ठे दे देती, तो जनतन कि हमरे जबानी के लाज राखियो है। आ? जब दिए के जानो तब लिए के जानो। अब काल तू मिर्चा नाई दिहो, ओकरे संती आज तू हमार गुदरी धई के जाओ। आज मोटका तुम्हें गुदरी लेके ना जाए दीहैं। मने तू हमरे जबानी के लाज नाई राखियो, चार ठौरी हमें मिर्चा नाई दिहो और हमार 5 किलो ले गुदरी तोड़ के लेके जात हियो। ये बड़की जिज्जी, कुल चीजिया ना भुलाए जाओ। अरे भाई, दसो रोज नाई भा है, एक झोरा ले खोद के आलू लाइन तोहरे घरे कुरई गयान है, एक बड़क के कोहड़ा तोहरे घरे लाइन कुरई गयान है, एक झोरा साग ले चना, बेथुआ, सरसों कुल खुपिट के तू कुरई गयान तोहरे घरे। मने कौनो चीज के तुहा मुलहजा है कि नाई है? हेलो, लियो तहार गुदरी, हमें नहीं चाही। हाँ, धई जाओ हमार गुदरी, गंधात नाई ना। हो लियो, 2 दिन का हम अपने नाते बाते में बाज गएन, इनके लोग हमार खेत अपने बाप के माल समझ लीन है। और जौन तू हमरे खेतवा में आवत हियो, तू अपने बाप के माल समझे हो का हमार खेतवा? हैं? हमरे खेतन में तू ना आवेलू? हे, तहार खेत केस रे? अभी नु नेताहे काका खेत हुए और काकी खेत हुए। जब तक वे दोनों जने जिंदा है, तब तक हम वह खेत में जाब, तूरब, जौन हमार मन कही तोन करब। अबहिन ले तहारू खेत ना है, जब वह मर जइहैं, तब के तब देखा जाई। जाओ बड़की जिज्जी, तुहे हम यस नाई जाने रहन। चार ठो हमार लड़के दाना बिना रोवत है। हम यस नाई सोचे रहन, हम एतरा कुले गुदरी तूरे रहन। सोचे रहन 2 किलो ले बड़की जिज्जी को दे दियब। चार ठो हमार लड़के रोवत है दाना बिना। अरे तुहे हम यस नाई जाने रहन कि तू हमरे हाथे ले धरवाए लेबू गुदरी। देखो दखिनहा, ई बुलुक्का उलुक्का हमरे आगे ना छुआओ। हमें तू ये अपन कला फला ना पसारो, जानियो कि नाही? अरे, हम्मे ई गुदरी उदरी कुछ ना कहत, जो तू काल हमरे हाथे चार ठो मिर्चा धइ दिहे होतिउ, त ई गुदरी का, हम तुहाँ अपन जान दे देतेन। अरे जिज्जी, रामो राम दे कहित है, उ मरचा बूढ़ा कहूँ से मांग के लेके आए रहिन चटनी पिसावे, नाई हम तुहे दे देतेन। जब तुहे हमरे बाती विश्वासे नाई ना, तब का करे के है? अरे आज हमार चार ठो लड़के रोवत है दाना खाए बिना, तब हम्मे चोरी चंडाली करे के परत है। जा बड़की जिज्जी, एका तू मानत हो कि नाई हमरे लड़के तुहे बड़की अम्मा, बड़की अम्मा कहत है। मने तुहे आपन तू आगे थरिया टार के दे देत हो, आज तू हमरे हाथे से गुदरी धराए दियत हो बड़की जिज्जी, हम ना भुलाब कबहु। ये दखिनहा, ई रोए रोए तू ई हमें पलझाए ना ले जाओ, जानिउ कि नाही? जब कौनो चीजी दिए के जानो तब्बे लिए के उम्मीद रखा करो, जानिउ कि नाही? समझिउ? अच्छा ठीक है, ले जाओ गुदरी। हम कभो तोहरे लड़कन का बहुत मुहानन, अपने लड़का समझन, पर हमें बहुत खला जौन तू मिर्चा ना थी, अभी तू चाहे जौन बहाना मारो, जानिउ कि नाही? हमार जीव इतना छोट नाई है। ले जाओ, जाओ गुदरी। वाह रे दखिनहा जिज्जी, का एक्टिंग की हुआ, तुहा तो हीरोइन रहा के रहा। गई मोटका जिज्जी, अब चलो रौनहा मुंह से ठीक मूड करो, चलो गुदरी बढ़िया बढ़िया चीज खावा जाए। हम कहे रहन, ये हम हार तो न मानत चाहे जौन होई। जानी ललका, जो डराए जाते नहीं तो मोटका जिज्जी गुदरी धरौतीन और गांव भरे में कहतीन और बड़ी बेइज्जती करतीन। यही मारे हार नहीं मानेन।